रुको। निकाल, निकाल। रुको। हाँ, डाल दे, डाल सारे के। देखा था, जिभिया बाहर निकाल के बाहरे फेंक देबै। अरे दामाद जी, का करे, ओका पकड़े बाटा, ओका छोड़ काहे न देता? हम तो ओका पकड़े हैं। हाँ? अरे, पहले इठा लग छोड़ दे, हाँ? हाँ, छोड़। ए काकी, काकी रुकत हऊ। का कहा है? काकी। नदी गाड़ू, अखिया अपन पोंछ के देखा, बीड़ी लगाया है, हाँ, काकी ना होई समझे। काकिन त लागत हऊ, काकी तोसे कुछ काम रहा। हे भगवान, इतना भांग पी ले, का बोले, चिन्हात ना, यही तो का लड़की है हम। हम भांग सांग नाय पी, ठीक बा, नशा पत्ती नाय करीत, हाँ, हमारी सब काम नाय है, हमका कुछ जानकारी चाहत बा। अच्छा बताओ, का लेबो, भीख लेबा का? तोका हम भिखारी देखात ही? वैसे नीचे से ऊपर ले लगते है भिखारी। फालतू बात जिन करा, जानता हूँ। हाँ। हमका रास्ता बतावा, हमार ससुरार कौनी ओर बा? हाँ? हाँ। अरे हम का जानी तोहर ससुरार कौनी ओर बा? अरे भैया, हमका अपने ससुरारी होली खेले जाए का है, ठीक है? जल्दी से बताओ, हमार ससुरार कहाँ बा? ए भैया, पहले सुना, हम हुआँ नाई खड़ी है, हम इधर खड़ी है, इधर। हाँ, तो बताओ रास्ता ससुरारी के हमरे। अरे अपने ससुरारी के केहू के नाम वाम बताओ, अपने ससुर के, सासे के बताओ। हमार मेहरारू मोट के, बड़ी के, करिए के बा। हाँ? हाँ। हमरे गाँव में उसके नान भई, तो दूसरे गाँव में आ गया है। हमका अपने सास ससुर के नाम नाहीं पता बा, लेकिन हमरे ससुरारी जाए के बा, हमका रास्ता बतावा तू। अरे हम का जानी, पगला इतना गया है, ज्यादा पी रहा का? हमरे ससुरारी कुल मड़इन मड़ई है। अच्छा जा, ई के चला जा, गेहूं में जा, आगे पूछ ली है। कौनी के? हाँ, एक की जा, एक की। भाई जा, जा, जा ना दिखाड़ो। अरे भाई हो। भाई पहुँच गया। काकी केस ढकेल दू तू हमका। अरे ना दिखाड़ू, अब्बा तोको कहीं चप्पड़ मार तोको काकी दिखाते हैं। काकी चला हमार ससुरारी की दिखाई दे आवा। भाग ना दिखाड़, छोड़। आवा काकी। अरे, है ना दिखाड़। छोड़ दिया ना, आज मार दे भाई। जाए के चलो, भाग। पता नहीं कैसे आदमी आ जाते हैं। गजब गाँव बा के रास्ता वास्ता नहीं बतावत हैं। का हो तू हियाँ बाटू? तोका कब से हेरत ही, हम परेशान होत ही। एक तोरे गाँव कौनो आदमी सही नाहीं है, कायदे से रास्ता ना बतौते हैं। तू के? हम तोहका पहिचानत नाहीं है, समझे कि नाहीं? मजाक जिन करा, अपने मनसेधू के ना चीन्हत हऊ तू? नदी ग्याड़ू, तू हमार मनसेधू हा कि रहू? हमार मनसेधू इतना सुद्धर के बा निक के, समझे? अरे अबिरिया लगाए तबे ना तोका लागत सुंदर, जानत हऊ? अब हमरे आगे शाहरुख खानो फेल हा। शाहरुख खान न सलमान खान कहत हा, हमार मनसेधू हियाँ नाहीं हन, परदेस में बाटेन। ढेर के ना झूठ जिन बोला, ऐसे ही ना गाँव के मनइया नहीं कहीं तोहर मनसेधू ही, मनसेधू है कह के रंग लगाई निकल ले। भांग पिए है का? भांग हम ना पिए है, समझा? पाँच छह बोतल, हमें लगत है तू दारू पिए बाटिया। जब ते भांग ना पिए है, तब का हमका ना पहचानता है? ए, पहिला चीज ना, अपन जबान संभार के बात करा, तई में हमसे जिन बतिया, बताई देता ही। ज्यादा अगर जो ना पहचान न पाबू हमका, एक हफ्ता भाई मारा तोका हम। हाँ, तो मऊ तोका ना मार देब का चप्पल? अरे रानी, देखा, मजाक जिन करा, मजाक के मूड बनाई है। इतना जानता हूँ, थक गई ना। अब चला फर्स्ट क्लास दुनिया चपक के होली खेला जाए, मजा लिया जाए राजा। देखा, तू हमसे दूर रहा, हम तोसे होली ना खेले चाहत ही। तब का खेले चाहत हो? हम होली अपने मनसेधू से खेलब, तोसे ना खेलब। अरे पगली, काम का रोवावत ही, तोर मनसेधू हम ही नहीं। अच्छा? हाँ। जबरन हमार मनसेधू बन जाबा का हो? अरे पगली, अबिरिया लगाए ही, तबही ना चीन्ह पावत ही। अबीर लगाए हा तो ऐसे का मतलब? हमार मनसेधू हियाँ नाहीं है, परदेस बाटेन। परदेस बाटेन? हाँ। तो अपन काम कर। हाँ, ठीक बा। हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी होली। झूठ बोलबू? अपने मनसेधू क ना चीन्ह पावत हऊ ला, अब तोरे रंग ना लगा दे, हमहू तोका ना चीन्ह पावत ही। रंगना में कहूँ कहूँ चीन्ह ना पावत। भगवती गाड़ू नास पीटू, हमरे रंग ना लगाए देन। रुका, तोका छुड़वाई दी ना। अगर ना पहचानबू ना, अब्बे मोबिल लेके आके लगाउब तोरे मोबिल, जवन कबहू न छूटे। रुका कुकुरा, हुआ तार कुल चर्बी उतारी दी। ए बाबू! बोलावा, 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 तू नहीं पहचान पावत ना, ससुर जी हमका पहचान ले हैं। का बिटिया, का भा, का भा? बाबू देखा, हमरे रंग ना पूरा मुँह में लगाई दे, किरावा कहते तोर मनसेधू होई जबरन। कौन है रे सारे, कौन है रे? ससुर जी हमका नहीं पहचानता है। सारे तू हमरे पतोहू के रंग चोपरे बाटा ना, हम तोहरे मौसी के रंग लगाउब सारे, चिन्हत नाहीं बाटे। उल्टा सीधा जिन बोला, तू हमार ससुर है, तोहार बिटिया है और हमार मेहरारू है। तोका सारे हम ना चिन्हत बाटे, भिखारी सारे। कहाँ से आए बाटे रे? कहाँ से आए बाटे? हम अपने ससुरारी आई है रंग ना खेलाई। ए, ससुरारी आई बेटा रंग ना खेलाई। हाँ। ए, चला सारे तोके घरे पेड़े में बांध के मारी थे, चल, चल, चल। सारे जिहिन के देखा तिहिन के अपन मेहरारू बन ले ही। चला सारे, आज तोही में होली खेलवाइत सारे। काव करत आज गया तुसे? ए, तोका एमे बांध के तोहार आरती उतारब। हम कहत हई रानी, तू हमका नाहीं पहचान पावत हऊ। हाँ, रानी जिन क्या कुकुर हऊ, समझे कि नाहीं? खरहा मुँह लेके हमें रानी बोले चला। रानी हमरा मनसेधू क हक है बोले के, तोहार नाहीं। कहिए सोचे रहे जौन है छुट्टी में चलब अपने ससुरारी, बढ़िया से होली खेलब मेहरारू के साथे, तू हियाँ जौन है हमका बनवावत हऊ। हाँ, नदीगाड़ अपने ससुरारी जना, हियाँ का करे मरे बरे आई है। तू सारे भांग ज्यादा पी ली ना, क्यों चीन पहचान नाहीं पावत बट्टा, हाँ? हम कहत हई हमार मेहरारू ना चीन्हत बा ससुर जी, तू चीन्हे। सारे हम तोर ससुर ना होई रे। तब के हमार ससुर है? ए, तहार ससुर ऊपर गए भगवान लगे। रोवत है सारे, रोवत है। पड़वा इस मुँह लेके रोता, बिट्टी बुलाता। बिट्टी, ए बिट्टी, रस्सी लेके तो मारे हैं सारे होली में दारू और भांग पी के होली त्योहार के बदनाम कर दीने हैं सारे। वही तो। हम दारू सारू नाहीं पीत, हम बहुत सीधा लड़के ही। चुप रह, नहीं मार के मुँह फोड़ दे। बाबू हे, कैसे का मनई बान्हे हा? अरे, ई सरवा पतोहू के रंग चोपरत रहा। देखत ना बाटू हमका, जानता हूँ बिट्टी, मुँह ईंटा फेंकत रहे ना। आए नदीगाड़ा में रंग लगाए, कहते, "तू हमार मेहरारू हो, तू हमार मेहरारू", जबरन मेहरारू बनाए लेता। ई नदीगाड़ा में हमका रास्ता में रोक के कहत हे काकी, हमरे ससुरारी हमका जाए के बाटे, हमर रास्ता बताई दे। तोहे काकी कहत रहा? हाँ बाबू। अब तो पक्का मान गया, सारी नशा में बा। अरे भाई हो। ई तोर काकी रे, काकी है यहाँ, देख। देख के रहो, भाई, अब रास्ता में तो मिली रहे हमरा से, तो हमका का कहत रहे, काकी कहत रहे ना? काकी, तू हियाँ कहाँ आई हो? हाँ? काकी ना हो सारे, हमार बिटिया है उ। काकी, इनका तक समझावा, जौन तोसे ना रास्ता पूछत रहा, हमार ससुरिया कहाँ बा? हमार ससुरार ये है, हमार मेहरारू ये है, ये हमार ससुर जी। ए नदीगाड़ू हमार बाप आए, ए हमार भौजाई अहिन। और आहू हो, मुँहे में रंग लगाए यहाँ मानत ही, लेकिन अपने जिभियो में रंग लगाए ले है, का जो नहीं पहचान पावत हाँ। ई सारा फुल नशा में बा। उठाओ रस्सी, रस्सी उठाओ। ये मुझे भी धरे बका, एक ही फोड़ दे पकड़ के। ए, बैठ। बाबू, उसमें नहीं बांध जा। अरे माई हो। बैठ सारे। अरे माई हो, पिटिया उटिया छील दे। अरे भैया रे। मारा देखिए आज इनका ना, हमका काटी बोलबा, हाँ? जा बेटी, महाराज जी। महाराज जी बेचारे नशा में बाटे ना। ला, चपक के बांध। अब बहुत ज्यादा मुँह देखाओ तो बनबो जिन करा हमका। हाँ, तुम्हार मनसेधू है का, जन तेरे पर मुँह देखाओ, तरस खाबे ये। ए, रुक जा, रुक जा। ए, बिलरिया हो। अब बताओ, तोर घर कहाँ है, बताओ। तू सारे जिहिन के देखबा हुई के अपन ससुर और अपन मेहरारू बनावे लगबा सारे, हाँ? मेहरारू बनावे लगबा सारे, हाँ? और मारा। और मारी सारे के? और मारा। अरे भाई। नदीगाड़ तो का कौन और से हम काकी दिखाते, बताओ जाए। अबे हमार बिटिया चार में पढ़त बाटे, ओका सारे तू काकी कहत बाटा, हाँ, काकी कहत बाटा। अब बताओ, केतना बोतली भांग पिए बाटे, बोल। बोल। हम नशा पत्ती नाहीं करी, तू सब हमका छोड़ दे, हमका जाए दे हमरे मेहरारू के लगे। ऐसे ना मनबे, ऐसे ना मनबे, ना तो इधर चाप दे मरिन जाबे आज। और सुन ले हमार बात, फर्स्ट एंड लास्ट बार तोहे समझावत हई, तैं अगर दोबारा हमका अपन मेहरारू बोले, तो इहे कुछ ये देखत है, तोहरे नटइये में नाहीं, तो नटइये साफ कई देब, समझे रे? जौन तहर मेहरारू है ना, ओकरे लगे जा। हमका चाहे मारा, हमका चाहे गरियावा, चाहे काटा, ठीक बा? तू हमार मेहरारू हऊ, तोका हमेशा अपन मेहरारू बोलब, ठीक है? जो हमार बियाह होत रहा ना, हम सात वचन, सात कसम खाए बाटी, तोका कबो न भुला, तोरे साथे कबो गद्दारी न करब। अरे पतोहू, पतोहू, एक काम करना तो हम एकर मुँह बाए बाटी, एकरे जीभ निकाल सारे के, बाहर निकाल, निकाल, हाँ, डाल दे, डाल सारे के। देखा था, जिभिया बाहर निकाल के बाहरे फेंक देबई। बताए देता ही तोका हम। का जनी कहाँ से आए खौराहू, बार बार कहता मेहरारू, मेहरारू। तो समझ में नहीं आवत है रे। रानी, तू हमार करेजा हऊ, हमार जान हऊ। ए, एक काम कर, छेड़िए के लेड़िए बिने तो ये मुँह में डाल दे रे। ए बाबू हे, हमका कुछ शंका लागत, भौजी के लभर त ना होई नैहरे के। धत। खा, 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 छेड़ी के लेड़ी खा। उतरा नशा? नशा उतरा कि नहीं? बाबू हो, हाँ। एक काम करा, एका थोड़ा देर के लिए छोड़ दा, चली अपना सब जने घरे। जब ई नशा से उतरे ना, एकर होश आए, तब पहचाने एकर परिवार के है। हाँ, नशा एकर उतर जाए, अपने ससुरारी अपने आप चला जाए, हाँ? हाँ, हाँ, चला। चल। रानी, तू हमका छोड़ के कहाँ जाता हो? रानी बोले सर, फिर हमरे पता होगा। छोड़। हमरे नदीगाड़ू के नशा उतर जाए तो अपने आप अपने ससुराल चल जाए। चला बाबू। बाबू बचावा यार, मारे तो तोड़ दे करियंडवा। छोड़ पहली वा। रानी कहाँ बाटू? आ भौजी। साड़ी खुल जाए हमार। अरे मारियो। बाबू जा, जा, चल आओ। अरे रानी, तू कहाँ चली गई? अरे भैया हो, सोचे रहे ससुरारी में होली खेलब मेहरारू के साथे, कुल सपना पे पानी फिर गया। अरे भैया, भगवान बचावा। ए रामका। का? अरे तोर जीजा अवइया रहन, अबे तक आइन ना, तनी जो देख कहाँ बाटेन। हम ना जाबे, जा आपन हेरा। अरे होली खेले भी ना आवत रहेन है। तो जा तू कहाँ हेरा, हम ना जाबे। जाए ना पावत आप पसरा है। हम ना जाब, जा। हम ना जा, मोबाइल से फुर्सत मिले तब ना जाबे। जब जानता हूँ तब का? जानता हूँ तब का? कौनो काम धंधा ना करे के। जिन जे, हम जात ही, खुदे हेर लेबे। हाँ जा, कुछ न करे। कौनी जून से बैठ के अगोरत है, अबे तक आए नाई। दारू गांजा इतना पियत है ना, कुछ होश चेत रहबे नाई करतइ। हमका लागत कहूँ गाँव त नाई चला गएन है, जाई गाँव हेर आई। का जानी कहाँ रह गएन, कतौ नाई दिखात बाटे हैं। अरे, हे दामाद जी, हे। हे दामाद जी, केस हियाँ बैठा है, अउ केस कुल बान्हा ओन्हा बाटे? के हो तू? हाँ? तू के हो? अरे ना चिन्हत, हम तहार बूढ़ा हई। बूढ़ा के मतलब? अरे मने तहार सास। हमार सास हऊ? हाँ। अउ का पूछत हऊ, के बान्हे सा? हाँ, तू हियाँ केस बैठा बाटा? देखा, जान जान हमसे पगलाई नहीं करा, ठीक बा? तोहार बिटिया, ओकरे बाद जौन है तोहार मनसेधू, हमका मिल के बान्हे हन। पगलाइ गवा बाटा का? हमार बिटिया तो गई अपने सहेली के संगे होली खेलई। हम पगलान नहीं, पगलान तू हो, तोहार पूरा परिवार पागल बा, ठीक है? अरे। वो सब बान्ह बान्ह हमका जौन है मारे, खूब मारे हैं हमरे जौन है पीठी में, गाले में, चारों ओर। ये आपन घर थोड़ी ने है जौन हियाँ बैठा है। अब का बहकावा जी, हम होली खेले आए रहे, ओकरे बाद कह रहे खाना वाना बनाए रात जाए। खाना वाना बने, हुआँ कब्बे से अगोरत ही, लखत रहे, ना देखाना तो हम हेरे निकली है गाँव में। हमका लागत रहा तू पी के लुंड भवा बा, कहूँ न कहूँ बिड़रत होबा। हियाँ आइके बैठा है। हे, कवन बान्हस रे हमरे दमादे के? हाँ? के हुआ, के हो? बड़की चौधराइन बनू, हम बान्हे, हम। का करे बान्हा है? ई कवन है? ई कवन है? नहीं, नहीं, ससुर जी और ये तोहार बिटिया है, हमका बान्हे ना। अरे, ये हमार मनसेधू थोड़ी ना है। ई कवन है सर, कवन है? अरे, हमार दमाद है। ई तोहार दमाद है? हाँ। ये तो सरवा चिन्हाते नहीं आई बाटे। अरे, मने बन्ने दुबराई गवा बाटे ना, होली होली कुल मुहनम लगा ले, रंग वंग नहीं, हमारे चिन्हात ना यहाँ। ए ससुर की नियाती, तोहरे घरे ना जाए के, हमरे पतोहू के रानी I love you पप्पी कहतन, ओकरे रंग चोपरन और हमें ससुर कहतन, ई ना तेन का बांधे है। और हम का कहेन, रास्ता पूछतन, कहतन, "हे काकी, रास्ता बता दे, हमका हमरे ससुरारी जाए बन के काकी दिखाते हैं हम।" अरे होली में बुरा ना माने के चाही, चाहे जवन जे कह दे। ए देखा है, अब तो दुई चप्पड़ मार कह दे, होली में बुरा जिन माना। अब की सोचे रहे बढ़िया से होली खेलब, लेकिन मारत गया तू सब बिटिया, पतोह, सास, सबके मिल के ना बेकार कर देत गया हमार होली। एक काम करा ना, अपने सासू के साथे जा खेला होली सर, जा। और आज के बाद ऐसन गलती कर दिया ना तो चप्पड़ मारब। अब बतावा, हमार पतोह नई नई आई बाटे, ससुर के आगे ओकरे जाए के गाल में बढ़िया से रंग चोपर के हमार मेहरारू, हमार मेहरारू कहत है। हाँ, एक ही महीना भो हमरे भौजी का है और हमार भाई परदेस है ने, और हमरे भौजी का तू बन गया है। अरे, अब जिन मारा बिटिया, नशे में बाटे, मार के एकदम। अरे, हे मोटका, हे, पहले मोरे बती सुन ला। अबे, एकर साथे साथे तोका कहियो चप्पड़ मारब। देख ले दमाद, तोहरे चक्कर में का का सुने के पड़त है। रानी, रानी, तू कहाँ दूर हो? देखा था? रानी, छोड़। रानी, तू कहाँ दूर हो? हमरे लगे आवा। अरे छोड़। अरे बुढ़ऊ जिन मारते। अरे तो हमरे पतोह रानी कहीं ससुर के थी। अरे तो का खिया जाता है? रानी। अरे भाई हो। रानी। अरे हे दुल्हन, जिन मार, तू नशे में, तू तो होश में बाटू। अरे अब भाई हमका जबरन लग सोई जाते हैं, तब दे तू जवाब कुछ तू। उठा, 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 अरे उठा। भाई हो, अरे दमाद जी, भाई। उठा। भिखारी कपड़ा पहनन देखत हो, चड्डी पहनन, चड्डी, अगर शर्म नाम चीज है। चड्डी नीचे का पहने हैं? इनके लाज शरम बाटे देखत हो, ए फटा चीजें पहने बाटेन, पैंट, शर्ट देखत हो। का कुल तोहर कपड़वा दमाद जी? ई कौन चड्डी पहने हैं देखत हो? अरे तो ये गौंवा वाले सराय कपड़वा हमार फाड़ देन, अबे नए कपड़ा लेके आए रहे। आह देखा हमार दमाद के तो निके कपड़ा देखा, तू इन फाड़त है कुल जवाना है। बुरा न मानो होली है। हाँ, बुरा न मानो होली है। चुप रहा, चुप रहा, हमार बात सुन ले, शांति से। चुप रहा, हमार बात पहले सुना। पहले हमार बात सुन, सुन ला। अम्मा, तू हमार सबके अम्मा ही लगबू गाँव देश के हो तो अगर तू सही सलामत चाहत हो तहार दमाद तोरे घरे जाए, तो इनका लेके जा, नाही भाई पूरा परिवार मिलके इनका कूट ना हाथ गोड़ जानता हूँ, जानता हूँ सासू अम्मा, बढ़िया से हम निक कपड़ा पहने रहे, सब कपड़ा मार फाड़ देन, हमरे रंग ना लगाए देन, हमका खूब मारेन, हमका बांध देन, ओकरे बाद 5 किलो मिठाई लाए रहे छेना वाली, ओका छोड़ लेत गएन, और जानता हूँ खूब रंग लाए रहे, साड़ी कपड़ा लाए रहे तोका, और सबके लिए लाए रहे, सब कुल छोड़ ले। देखा, देखा सारे के, कैसे झूठ बोल बटे रे, अरे, कैसे झूठ बोल हमार बटे। दमाद झूठ नहीं बोलत है, दूसरे जन्म के चोर है। अरे, हे, तार दमाद गंगा के नहान बाटे है। होली में छुट्टी लेके आए, कलकत्ता से कमाई के आई है हम, ठीक बा? ए, तो जहाँ धई आई हो अपन सामान ना हुआ, हमें चला चोरी जिन लगा छिन रहा। हमरो बती सुन लो, चड्डी फाड़ी पहनी बाटे और आइया बताई कल कत्तस कमाई का आई है? ले जाबू कि ना इनका? हे दामाद जी, चला, चला, बहुत हो गया। निकल, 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 निकल। ए बूढ़ा, ए, बची रहो, नहीं तो अपन मेहरारू बने ले सार। अरे बाबू, ए, पतोह, पतोह, जा। अरे, छोड़ दे। मेहरारू, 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 बड़ा एकदम नाश कइ देबा। अब पतोह, तू बिल्कुल चिंता ना करा, भाग सरवा, चला, चला। हाँ, भाग के चला घरे में। चला, मुँह धो लिया। अरे दामाद जी, का करे, ओका पकड़ी बाटा, ओका छोड़ काहे न देता? हम तो ओका पकड़े हैं। हाँ? अरे, पहले इधर लग छोड़ दे, हाँ? हाँ, छोड़। रुक जा, रुक जा। हाँ, छोड़। छोड़ दे, हे बेटी, छोड़ दे, जा, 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 तू जा। तू पहले हटा, हट जगह तो। अरे, जा दे ना। अरे, मोरी माई रे। अरे, माई रे, अब जिन मारा, बहुत हो गया बा। तो हमको कैसे पकड़े? कैसे पकड़े? कैसे पकड़े तो? भाग, भाग, जा लिया एक रात तोर साथ तो सो जाए, भाग यहाँ से। जा, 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 हे बेटी, जा हियाँ से। का दामाद जी, तू का का करबा गाँव में? तोहरे चक्कर में कितना बदनामी, कितना बात सुनाई पड़त है। चला, अरे, यहाँ नाइन घरा वहर बा, वहर। हम देखा तोरे घरे तबे चलब जब तू हमका भांग पियबू, देसी भांग और देसी दारू। अबे ना पी के खान है? होली है, बुरा न मानो, होली है, इतना पियब, इतना पियब ना, जब तक चड्ढी में हग मूत न दे, तब तक पियब। चला, घोर के धरा बाटे गाय के मूते में, चला। सही में बनाओ तो ये भांग? हाँ, सही में बनाया ही। चला पियावा। हाँ। आवा, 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 पहुँच गवा बाटे। पहुँच गए? हाँ, नहीं, बैठा, पानी लेके आओ। पहले हमारी बात ध्यान से सुना तो। हाँ, हाँ। हमका जो है ना, भांग, दारू, गांजा, 1 लीटर छेड़ी के मूत, 1 लीटर गाय के मूत, 1 लीटर जो ना ऊँटे के मूत, अमन देसी भांग मिलाए के लावा, वो काम पिए तो हमारे नशा होए। ठीक, ठीक बा, बैठे तू। हाँ। बैठा ही ननका लड़ा, बैठा, शांति से हम लेके आवत है, ठीक बा? हाँ, तुरंत लेके आवा। हाँ। लागत अपने ससुरारी पहुँच गए का? रानी, तोका हम कब से हेरत ही, तू हुइयाँ लेटी बाटू। हम जौन आए, तोरे चक्कर में कितना परेशान भए। आ रानी, और इतना दिन से कलकत्ता कमात है ने, तोरे लगे सोवे के ना पाए। आज मिले बा, बढ़िया सो पप्पी उप्पी ले। रानी, आ रानी, किस भागत हुआ बा? माई! रानी। ए, के हा? रानी। उठा, उठा। ए रानी। के हा तू यार? हाँ? रानी, हमका तू चीन्हत नाहीं तो का बताऊँ, भांग पिए हो का हमरी के नाई? हाँ? तू के हा भैया, कहाँ से आ गया? अरे, तोहार मनसेधू वही। हमार मनसेधू? हाँ। हमार बियाह है ना बाबा, हमरे कहाँ मनसेधू हई? हम तो लड़किया ही रहू। अरे रानी, तू चूतिया जिन बनावा बा, का भी ना बा पहले। अरे, अरे माई रे, माई देख, पता न कहाँ भिखारी आई बा। माई। रानी जानता हूँ, चला फर्स्ट क्लास अंदर तोहरे जौन है रंग ना लगाई, अब हम तो जौन है ना टिंचू टिंचू की है। हमरा लड़किया ही, मेहरारू ना होई, ठीक बा? चूतिया जिन बनवा रानी, जानते हो, आज सवेरे से ना एकदम हम पागल हो चुका है। तो वो देखा, दाढ़ी मोछ जाम बा कि नाहीं? अरे तोका ब्यूटी पार्लर चली जाए के चाही। अरे चुप रहा यार। ब्यूटी पार्लर जाए के बढ़िया से अपन जौन है एक कुल बनवाए लू दाढ़ी मोछ। अरे लड़किया है, कहाँ से बनवाए? अरे यार, रानी। तू यार का पिए खाए है, इतना तेज गंधात है। रानी, आ रानी। माई। अरे रानी, रानी।